नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है आलू मेथी के सब्जी, जौन की बनाइब तो बहुत आसान है और ई सबका बहुत पसंद आवत ही। और साथे साथे ई बहुत ही ज़्यादा हेल्दी भी होत ही। आप एका खइहो तो आपका ज़रूर पसंद आई। और आप ई सब्जी देख के बनायो ज़रूर, हमें बतायो कि कस बनी रहा। और अगर वीडियो नीक लागी तो वीडियो का लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो और हमरे चैनल का सब्सक्राइब ज़रूर करो और कमेंट ज़रूर करो, जौने कि हम जानी कि आपका वीडियो पसंद आवत ही कि नाहीं पसंद आवत ही। तो अगर आप कुछ कहा चाहत हो तो ज़रूर कमेंट करके हमें बतायो। तो फिर चलो बनाइत है आलू मेथी के बहुत ही स्वादिष्ट सब्जी। तो ई सब्जी बनावे करती हम मेथी के साग लिहन है, जेका बढ़िया से ओकर पत्ती निकार के, धोए के दुइ तीन बाजी और बढ़िया से काट लिहन है, आप देख सकत हो। ओकरे साथे एक ठो आलू लिहन है, यहो का छोट छोट काट लिहन है। कुछ मसाला है, लाल मिर्ची पाउडर आधा चम्मच, आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच गरम मसाला, आधा चम्मच धनिया पाउडर। ई मसाला के साथे हम लिहन है कि लाल मिर्ची दुई ठो रहे है और दुई ठो हरी मिर्ची। हरी मिर्ची का बारीक काट लिहन है और लाल मिर्ची ऐसे लेक है साबुत, और थोड़े के लहसुन है जेका बारीक काट लिहन है। आप चाहो तो मिर्ची अपने हिसाब से कम ज़्यादा कइ सकत हो, जस भी आपका पसंद हुए। और एके साथे हम थोड़े के धनिया के पत्ती लिहन है, जेका भी महीन महीन काट लिहन है। नमक चाही स्वाद के अनुसार और हींग चाही। एके साथे चाही तेल और जीरा। तो तेल हम सरसों के लिहन है, सरसों के तेल में साग बहुत ही बढ़िया लागत है। आप चाहो तो कौनो भी तेल के यूज कर सकत हो, लेकिन अगर आप सरसों के तेल माहिन साग बनाओ तो पहले सरसों के तेल का खूब गरम कर लियो, ओकरे बाद में ओमहन डालो जीरा। जीरा के साथे एमहन डाल दियो हींग थोड़े के। हींग डावे के बाद में एमहन लहसुन और मिर्ची भी डाल दियो, दोनों मिर्ची डाल दियो और लहसुन। अब एका बढ़िया से चलाए लियो, खूब चलाए चलाए के एका बढ़िया से सुनहला हुए तक, जब तक लहसुन सुनहला हो जाए तब तक पकावे का है। तो एका चलावा करो जौने कि जरे ना, और आँच बहुत ज़्यादा तेज़ ना राखो, मध्यम आँच राखो और चलाए चलाए के पकाए लियो। तो हियाँ आप देख सकत हो, एकर कलर बदल गवा है लहसुन का, और ई बढ़िया से होइ गा है, सुनहला रंग होइ गा है। अब एमहन हम डाल दिहन है आलू। आलू का थोड़े के भूज लियो। जब आलू थोड़े भूज जाई, ओकरे बाद में एमहन मसाला डाल दिहो। मसाला डावे के पहिले आँच का बहुत धीम कर दियो, जौने कि मसाला जरे ना, नहीं तो मसाला जब जर जाती तो सब्जी ना नीक लागी। तो एका मसाला डावे के बाद में थोड़ी देर एका भूज लियो, आँच अभी धीमे राख्यो। और थोड़े जब ई भून जाई तब एमहन डाल दिहो साग, जौन हम मेथी के काट के रखे हैं ना, ओमन साग डाल देबे। तो सभी साग डाल के एका बढ़िया से चलाए लियो सब, ताकि आपस में हन सब मसाला, आलू और साग आपस में सही से मिल जाए। तो यहाँ आप देख सकत हो, हम बढ़िया से सबका चलाए दिहन है। बस एका मूंद दी के और 3-4 मिनट करती रख दियो। तो यहाँ 4-5 मिनट लगभग होइ गवा है। तो अब हम एका चलाए देबे एक बाजी। एका चलाए दियो सही से, ओकरे बाद में एमहन डाल दियो नमक। नमक आप अपने स्वाद के अनुसार डालो, जैसा आपका पसंद होए, थोड़े कम या ज़्यादा। तो आप देख सकत हो, यहाँ हम नमक डाल दिहन है। ओकरे बाद में एका फिर से बढ़िया से चलाए दियो। आँच तेज नाहीं रखे का है, मध्यम आँच राख्यो। अब एका मूंद के 2-3 मिनट तक और पकाए लियो। 2-3 मिनट बाद एका चेक कर लियो। तो एका खोल के देखो, एका बढ़िया से चलाए दियो। तो एका फिर एक आलू फोर के चेक कर लियो कि होइ गवा है कि नाहीं होइ गवा है। हियाँ हम एक आलू उठायन है और एका फोर के देखो, बढ़िया से होइ चुका है, बहुत ही मुलायम होइ गा है, मतलब कि अब हमार साग बन के तैयार होइ गा है। आप देखो कितना आसानी से बनी गवा। तो बस अब हम यहाँ पर डाल देबे थोड़े के धनिया के पत्ती। धनिया के पत्ती डावे से साग बहुत बढ़िया लागत है, मन काफ़ी अच्छी महक आवे लागत ही और स्वादो बहुत बढ़ी जात है। धनिया के पत्ती डावे के बाद मा एका बढ़िया से चलाए लियो। बस अब सब्जी बन के तैयार होइ गया है। एका निकाल लियो एक प्लेट मा। तो यहाँ आप देख सकत हो, हम सब सब्जी का एक प्लेट में निकाल लिहन है। बहुत बढ़िया के कलर आइ गवा है। और कही का दिए के पहले एमहन थोड़े सजाए दियो, तो का करती हम आधा नींबू रख दिहन है, प्याज रख दिहन है और थोड़े के धनिया के पत्ती ऊपर से डाल दिहन है, जौने से एकर स्वाद तो बढ़िया लगबे करी और साथे साथे देखे में कितना ज़्यादा सुंदर लागत है, आप देख सकत हो। और ये बहुत ज़्यादा हेल्दी भी होत है, एक आप खइहो तो आपका ज़रूर पसंद आई और स्वास्थ्य के लिए भी बहुत अच्छा है आपके। तो आप ई सब्जी बनायो, हमें बतायो कि कस बनायो रहा, आपका अच्छी लाग कि नाहीं लाग। वीडियो अगर पसंद आवा करे तो लाइक कर दिया करो और शेयर कर दिया करो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। धन्यवाद।